अकेले अकेले। का करी बहिनी, केकरे घरे जाई? जनते हउ बूढ़ा के हाल हमरे। अबे हमार बूढ़ा केहू दुआरे जैसे जा तैसे नर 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 शुरू कइ दिया है। और बहिनी यहाँ नहायन खायन है और यहीं आई के घमौन तनी भर बैठ के घमाई थे बहिनी। अतना जाड़ किहा है कि काउ बताई। आज कई दिन होई गा रहा नाई नहाए रहे, यही के नाता बहिनी यहाँ नहाए नहायन है तो यहीं बैठन घमौन। आओ बैठो हो दखिनहा। बड़की जिज्जी, कुछ सुनियो है? नाही दखिनहा, अबहीं तो हम घरही हन, नहायन खायन, अबहीं केहू घरे गइबे नहीं किहन चुगली उगुली करे। और ना आज दुइ चार दिन से केहू घरे हम जाते हन, ना हमरे ही घरे केहू आवत है। काहे, कौनो बात है का रे दखिनहिया? अरे जिज्जी, गाँव गढ़ी के बात नाई हो जिज्जी, तू आगे आगे उड़े लागत ही, सुनो तो बतिया। अरे तोहरे ललका के अम्मा आवत हई। बताओ जिज्जी, ठंडी महीना में आपन घर दुआर देखे कि मने दूसरे चले बिटिया पतोहे घरे चलेन समधियाने घूमे, के जाने कवन उतीरा हुए। हाँ, अबहीं 2 महीना भय आए रही, अब फिर आवत हई जिज्जी, आवत ही तो 2-2 महीना, 4-4 महीना जिज्जी रहत ही, जियरा कचाए जात है। पूड़ी पकौड़ी छनावत ही, खात ही, जैसा लागत है कि कौनो दलिदरे वलिदरे घर के रहे जिज्जी, एक थरिया भर के खात हई। हाँ, आवत ही यहाँ समधियाने, हमरे तो नाई नीक लागत जिज्जी कि केहू घरे चले घूमे बैठे खाए ठंडी में, न रजाई का न गद्दा का कोई चीज के सांसत ही रहे, अब आवे ही बैठ के खाए खाली, बिटिया का मुड़े बोझ बनी रहे। हाँ? काउ कहियो बहिनी, हमरे छोटकी के माई आवत हई। सही कहत है दखिनहिया, अबहीं बहिनी 2-4 महीना रह के गई हैं। अरे बाप रे बाप, फिर हमरे बुढ़िया का मुड़े पे आवत हई चुरई, फिर ये आवत हई। ई बतिया सहिए है, ई गौवा भरे में सहिए हल्ला भई है कि हमरे बुढ़ऊ के हमरे छोटकी के अम्मा से कुछ चक्कर चलत है, उ अपने घरे नाई रह पावत हई। हमरे बुढ़ऊ के एक ठो पाए हई, अब हमरहुन का लागत है कि पत्ता साफ कइ दिया है। हाँ, अरे अपने बिटिया के नाव कुल लिखवाई दिया है, घर दुआर धन जायदाद खेत बारी, हमरे केथुम ना हुआ, हमरे केथुम ना हुआ दादा। अब ई बात चली अपने बूढ़ा से कही, अपने बूढ़ा से कही। अब उनके आवे, आवे ओकरे बाद उनके पक्का चूमड़ करिहे। बहुत अम्मासी रहत ही, अम्मासी रहत ही, रोज रोज 24 घंटा बतुआतउ रहत ही, अब बोलायउ रहत ही। बताओ, उन्हें ठंडी महीना में अपने घरे रहे के चाही, बिटिया पतोहे लगे रहे के चाही कि चले दौड़ दौड़ बिटिया किहाँ आवे, समधियाने किहाँ आवे, हैं? ई कौन उचित बनत है? लेकिन हमरे बुढ़ऊ के नाते दौड़ दौड़ आवत ही हैं, हैं? अब्बे चली थे बूढ़ा से कही है। हेलो, हाँ अम्मा, कतने बजे तक पहुँच जाबू? अबे चौराहा पे बाटिउ? अच्छा ठीक है, चलित है अम्मा, तहार संती हम पूड़ी, पकौड़ी, गोझिया, गुलगुला बनाई के रखे रहब। और ठीक है, ठीक है अम्मा, जल्दी से आओ। हाँ अम्मा, हमार बुढ़ऊ कहाँ जइहैं? यहीं बाटिन हमार बुढ़ऊ। मने अम्मा तुहैं छोड़ के कहाँ जइहैं? और का? मने अम्मा दिन रात, दिन रात अम्मा उहे ठो स्क्रीनशॉट मारे हैं तोहार फोटोइया जौन लगाए रही फेसबुक का पे, उहे अम्मा रोज देखत हैं बुढ़ऊ, रोज देखत हैं। हमसे अम्मा दोनों जुनिया इहे पूछत हैं, कहिया अइहैं तोहारे अम्मा, कहिया अइहैं? काहे अम्मा उनसे नहीं फोन उनसे बतुआत हो? तब का उ बुढ़ऊ रोज पूछा करत हैं, जब बतुआते हैं रोज। नाही अम्मा, अरे अम्मा, बूढ़ा का नाई मान जान रखत हैं। जब से अम्मा तोका पाए हैं ना, तब से बुढ़ऊ हमरो कदर बहुत करत हैं। हाँ अम्मा, हाँ अम्मा, उनके साथ छोड़ियो ना अम्मा, हमार बुढ़ऊ बहुत नीक हैं। धना जजतिया जतना रही ना अम्मा, तू हमरे नाव लिखवाई दिहो। हाँ, ठीक है अम्मा, अच्छा ठीक है, आओ, हम बुढ़ऊ के पठाई था स्टेशनवा पर। अरे बड़की जिज्जी, तुम्हें का होई गा दादा? अरे दादा हो, अरे बाप, हमार बड़की जिज्जी मनो बेहोश होई गई का? ए सासू अम्मा, दौड़ी आओ जल्दी से, बड़की जिज्जी बेहोश होई गई सासू अम्मा। का होई गे दादा हमरे बड़की पतोहिया का? का होई गे दादा? ई दादा का होई गे? अबहीं नहाइस खाइस है, नीक से कहीं घमौ बैठ के घमौनी करत रही, अचानक कवन लगहर लपटी आई गे हमरे पतोहिया का? अचानक बेहोश होई गई। हमरे घरे केहू मर्दी मर्दा नाई बाटे, केकरे सहारे कहाँ लइके जाई? अरे दादा, हमरे मोटकी पतोहिया का होई गे? बिटिया, पकौड़िया उकौड़िया बनाई नाई है, हम आई गए बिटिया। अरे हमारी अम्मा, तू आई गई, पकौड़िया बनावे में का लाग है? काहे अम्मा, बुढ़ऊ नहीं पहुँचिन अभी स्टेशनवा पे, अकेले आए हयू? नाही बिटिया, पैसा वैसा ऐसा ही तो हमरे रहा नाई, तो यही के नाते तोहरे बुढ़ऊ से कहेनी कि पैसा वैसा धरे हुआ तो हमरे बिटिया खातिर मिठाई, फल फ्रूट, कपड़ा लत्ता लइके तब आए हो, हम चलित है तब तक घरा। ठीक है मम्मी, ठीक है। और अब्बा पकौड़ी उकौड़ी बुढ़ऊ गए हैं लइके अइहैं, बेसन वसन कहे हन। और अम्मा हो, तुहे खातिर कुल चीज बुढ़ऊ लाई हैं। कहे रही कि तोहरे अम्मा कहिया अइहैं, बहुत बहुत परेशान रहिन अम्मा तोहरे बिना। अब आई गई ना, अब उन्हें नाई कौनो दिक्कत है। अब बूढ़ा का माने जीरो, बूढ़ा का माने जीरो अम्मा, उनके माने कुछ नाई। जवन ऐसा ही तो है अम्मा, तवन तू ही और हमार बुढ़ऊ है। हाँ, ये लोग तो जैसे धान के पैया होत है, वैसे है ये लोग, इनके लोग के माने जीरो। हे भतार काटो, हे भतार काटो, तुहे के बोलाइस है? अबहीं 4 महीना रह के गयू है, अबहीं 4 महीना रह के गयू, हमरे मर्द का अपन मर्द बनाई लिहे रहियो, आए रहियो, अब फिर आई गयू, फिर आई गयू भतार काटो, चली जाओ अपने घर, चली जाओ, यही लागे चली जाओ। आज के बाद हमार बेटवा, हमार बेटवा अब तोहरे बिटिया का राखी नाई, राखी नाई तोहरे बिटिया का, लइके जाओ अपने घरे, लइके जाओ वहीं अपने मूड़े के धौरी लगवायो अपने बिटिया से, और तुहू वहीं रहो, बताई दियाइत है, बताई दियाइत है। बुढ़ऊ टुढ़ऊ के लइके जाओ उच्छिन गाड़ू के, वनहु जरूरत हम्मे नाई बाटे। हाँ, लइके जाओ, लइके जाओ, हमरा दुई ठो पतोह औरो हई, हम जिंदगी काट लेबै ऐसे हम, लेकिन तुहे अपने घर मा हम गोड़ नाई डारे देबै। यही लागे, यही लागे जौने गोड़े आइल है, वही लागे तू चली जाओ भतार काटो, नहीं के आई हूँ हमरे जू का पिंडरुआ के बनाए। हे सुनो, अब जेतना कब्जा, जेतना हक तोहार यह घर में रहल, वतने कब्जा, वतने हक हमार यह घर में होई गए है। एकरे नाता कि जौन तोहार बुढ़ऊ हैं, सारा धन जायदाद, घर दुआर हमरे नाव लिख दिहे हैं। हम चाही तो तोहरन का 1 मिनट में घर में ऐसे निकार देई, बताई देइत है। अगर चुपचाप रहे को तो चुपचाप रहो, नहीं तो निकल जाओ। हमार घर हुए, हमरे बिटिया के घर हुए, बताई देइत है तुहें हम। और जौन रहा तोहार मर्द, अब उ हमार होई गए, हमार।